इतना सुंदर तू बाटू, करिया कलूटा शादी कर लू, हमार शादी होत होत ना, हम तो जयमालवे पर से भाग जाइत। हमरा पाले एगो परल बा कसाई। अच्छा। उ केहू दोसर ना हवे तोर भाई। काल्हे से उठता दरदिया रे, ननदिया रे, ननदिया रे, छाप दे कमर प हरदिया रे। पाँचे दिन आए बा, हमरे माई तसला खुरपा पकड़ा दिन, जा बहिनी घास छोलिया, बहिनी फालतू बाटी। जब हम सोचन कि नैहरे जाते आराम से बैठ के ऐसे खाबे और बढ़िया बढ़िया भौजाई बना के दे, भौजाई पठाई दे, नैहरे जा बहिनी जा, भैंस जिया ले, हमरे भरोसे हमरे माई। गुस्सा ही लगवावत हियाँ मोटका, अपने आराम से बैठ के खइहैं, हमका भूजत रहिहैं। मनई कहत बिटिया आए बा 4 दिन खातिर आराम कराई, नाही जा खटा, धान पिटावा, हे करावा, हाउ करावा, जीव बिवाइल है एकदम से। 2-4 दिन और रह, भाग जाबे। अरे। का रे बहिनी। हाँ माई, का भे? केस तोरा इतना मोट मोट ढील परा है रे? ई चंपवा कहिए से आए बाटे? अरे राम रे, देखा माई बिटिया कैसे बैठी हैं। अबे हम अपने माई के लगे ऐसे बैठ जाबे ना, जैसे कटही कुकुर दौड़त ही काटे। तनिको बोलाइन बतलाए नाई देती हैं। उन्होंने देखा, का जानी का का बतलाए ना आवती हैं। अच्छा। ई जब आवत ना, 6-6 महीना ही रहत, आराम से खात है, उड़त है, हमें ताना मारत कि बहिनी, तू तो हरदम ससुरवे में रहत हो। इनके कुछ दिमाग लगा के एकदम से हियाँ से ना हटाए देन ना तो कहिए हैं। देखी का बतलात हैं माई बिटिया। का रे बहिनी। हाँ माई, का भे? केस तोरा इतना मोट मोट ढील परा है रे? बहुत ज्यादा मोटा है। आए, कत कुकुरे उकुरे के लगे सोवत रहे का? नाही माई, वैसे पड़ गए हो, उड़ उड़ के लागत है। आए, लागत भाई गंधौरिया देवरानी एक लगा अपने सोवत रहू का तू? गजब बेइज्जती। अरे हाँ माई, पता है ओके एकदम छोटे छोटे ऐसे चुअत रहा थे। छी, छी, छी। आ हमसे कौन चीज मांगे आवे ना तो लागत है बूढ़ा पंचायत कैली कि हियाँ आवर के बताई दिया आज का कहीं नहीं, वही लागत है पड़ गए हुए। हाँ तो चिंगुली से बाज नहीं, और जौनी दिन खूनी जाबू ना, वही दिन तोहार पता चले। तोहका सिखाई थी बिटिया, चुगलाई करे के ना चाही, चुगलाई बहुत गलत चीज है। तो काव करी? वैसे काव करबू? जमा बूढ़ा वैसे करत ही। तोहार बूढ़ा वैसे करत ही। बूढ़ा बूढ़ा जिन करा जानू। हमार पतोहिया हमका बूढ़ा कहत, हमसे पटरी ना जमत। अम्मा ना कह पाऊ तू? अच्छा हाँ, मम्मी कह दी सबसे अच्छा। हाँ, सबसे अच्छा ये सऊर सीख के गई बाटू। का रे, बूढ़ा कहत है? अरे उनके सामने मम्मी जी, मम्मी जी कही थी, पागल है का, तब बेइज्जती करोगे? हाँ, तो ऐसे बार बार बूढ़ा बूढ़ा करबू ना, तो एक दिन मुँह भड़ाक से निकल जाए। उरच के बहिरी। बहिरी है। हाँ। बहिरी है, तो का मतलब ओकर बेचारे की इज्जत ही ना है ना कौनो। लेकिन तोहार ना नइखे उनके। गजब बेइज्जती है। हमार बहुत इज्जत है, हमारी इज्जत के चक्कर में तू न घूमा और यहाँ रहत। तू तो माँ पूरे बरवे खराब कर देती है, जुआ हेरती है, का करती है, अच्छा से हेरा। जुआ हेरती है, हियाँ रह डब शैम्पू लगावत रहे, लागत बा हुआँ जाए के क्लिनिक प्लस लगाए के उहे एकदम हियाँ पर आए के आई है। क्लिनिक प्लस किए पड़ा थे? नाही, गंधात बा बार एकदम से। अरे मोरे माई, देखा कैसे अपने बिटिया के दुलारे थे, एक ठे हमार माई बाटी। ऐसा माई न रहा तबे ठीक रहा। क्यों रे? अरे राम रे, हमरे देख के इतना जलन होत बा, इतना जलन होत बाटे। जब तक रहना माई बिटिया के जोड़ा फोड़ न देब ना, तबले हमरे दिल में तसल्ली न रहे। इन्होंने जोड़ा आज हम न फोड़ेन, तो हमार नाम शकुंतला ना है। अच्छा। चला देखिए थे। जानती है बिटिया। उ माई बता है, तबे हमार सास और काम करावत है, ओके जुआ पड़ी बाटे, ओके घिन लागत है तबे। बार इनका का इतना रे बहिनी चंपा? हाँ बहिनी शकुंतला, कबे? कब आए तै? अरे हमको बहुत दिन है, एक आध महीना होता है, तो का कब होता है? एक महीना से आए है? हाँ। आए बहिनी, आए बाटे, ये साड़ी पहिना थी रे। तो का पहिनी, सूट पहिनी कि जींस टॉप? गजब बेइज्जती है। आए बहिनी, तै तो लागत ना है, बस तोर बियाह हुआ होई गे बाटे। जवान है का अबे? अरे, वो तो हइये है। का चाची, काम वाम ना करत, तू का जैसे रही वैसे बनी बाटे। का करी, एक ठे नोखे हमारे बिटिया बाटे, काम कराई, अपने ससुरो के काम करे, और हमारे घर काम करे। हाँ चाची, बतिया सही कहतिया। चल बहिनी चंपा, घूम आई। कहाँ तसला है, ये सब लेके टहरतिया? अरे, उ जाती घास छोले ना, हमरे माई तीन ठे भैंस जियाए बाटी, केहू बा ना करवाल धरवाल, भौजाई हमरे नैहरे गए बाटे। अच्छा। हाँ, चल तैके घुमा लाई, हाउ आए बाटे। का? कजली। पक। हाँ, सही में। माई जी चली जाए घूम ली। नहीं रहे दे, घूमे जाए के रहे दे। अरे चाची, वैसे का मोटी घास ओस ले आई है, वैसे हमरे साथ चली, चली, हम अकेले बाटी। नहीं चाय वाय बने धरे ही, जा पी ले और ना ठंडाई जाए, और वहीं पाव रोटी में खाई लू। नहीं, हम चाय ना पी, दूध पी ले। हाय, अब लड़कियाँ थोड़ी लागे, बड़ी हो गई बाटू तू। हूँ। ना तो हमार बिटिया सो जात, हम जगाए जगाए दूध पियाई थे। गजब बेइज्जती है। तब बनी चोनी के। चल अच्छा, चलबी कि ना हम जाई? माई जाए दे ना, जब ना 10 मिनट तक हो जाए ना। हाँ, 10-15 मिनट में आ जाओ, जाए, तनी तन जल्दी से घास छोड़ ले भाई। जा फिर जा। अच्छा। रुक बहिनी, आ जाई, चप्पलो पहन ली। जाती भैया। हाँ, जा जल्दी से भाग के आऊ, वो तो जाती अपन काम करे, आ तू जा घूमे। आओ बहिनी, बचाए का ना, खड्डी 12 वोल्ट के है, कहूँ गिर जाबी ना, हड्डी गुड्डी टूट जाए, को मिले ना हेरो के। आयो रे माँ। कुछ है तो मटका। अब हारिए चली। अब माई आज तुम्हें बताई। तनी जल्दी, नाही, जल्दी जल्दी आवा। ये घास दिखाती है ठीक ठाक। घसिया बहुत छोट छोट है। अरे कौनो दिक्कत नहीं ना, हम छोल ली थे सब। बैठा, तू बैठा, हम छोल ली जल्दी से आए। तब उनसे मिले कब चलिए? आवा बैठा, कहा तही ना। अबे कजली ही आए। अच्छा। भाग का ही कह रही कि हम ओका बता रहे कि जौन कोने पे मेड़ बाटे, हाँ। जहाँ ढेर घास बा, वहीं आओ, कह रही ठीक बाटे। अब एक आध घंटा में आवे का जनी। ई कहा तही ना। हाँ। एक आध घंटा में तो कहू 10-15 मिनट लागे। अरे उहे जब आई जाए तबे। ससुरो में तोरे कौनो दिक्कत परेशानी त नाई ना? ना। जीजा के भाई हैं? अकेले हैं। करे अच्छा ई बताओ चंपी। का? तै इतना गोर है रे, का उसे करीबा शादी कैले है? आयो रे माँ। अरे माँ, माई कराई नहीं जाए। माई कराई तोहरे माई तो और पांच बात नहीं जानतू ना है उनके। अरे तो का बे, काला है तो का बे, लेकिन प्यार बहुत करत है। प्यार करत, प्यार लेके अचार डालबू का? इतना सुंदर तू बाटू, करिए कलूटा शादी कलू, हमार शादी होत होत ना, हम तो जयमालवे पर से भाग जाइत। आयो रे माँ। का कहू है? कुछ नहीं। घिची छोले जल्दी। कहूँ आज ये खुरपा लेके आओ तो ना काट ले रहा तो तोरो एक ठी भैंस बाटे। अरे जा, जा, तू हमार भौजैया करती। भौजैया के भरोसे रहू। अच्छा, ई बताओ चंपा। हाँ? केस अपने भतीजो के बर्थडे में ना आए रे तै? बर्थडे ना मनाई नी माई, हमरे लगे फोन करे रही, कहीं बिटिया हम ना मनोबे। त आए बहिनी, तू पगलाए उगलाए बाटू, तोहार दिमाग उमाग काम ना करता बा का? हमका लगता तोहार ना काम करता है, काहे से भौजी से लड़ाई होई गई ना, तो अच्छा। कहीं की रहाई दब न मनोबे। कौन कैसे लड़ाई होई गई रही? हमरे भाभी से और अम्मा से। बक! बक का? इतने पागल हो गए का रे? का अबे बतउबू अगवा? अरे, 15 तारीख के तोरा भतीजो के बर्थडे रहत है। हाँ। 15 तारीख के मनावत रहा बहिनी। सही में? आय सही में का? लेकिन हमार माई हमका ना अब दुइये महीना भा। मनावा रहा बहिनी, बढ़िया डीजे उजे लाग रहा, बफर वफर लाग रहा, एकदम जैसे बारात उरात आवत रहा, वैसे बर्थडे भा रहा। कैसे तू गुइया का बर्थडे ना मना रहा? हमार आँख एक बटन हमका देखात है, जानू कि ना? अरे नी दवाई ले, हम रुक गए रहने एक दिन खातिर, तो हमार माई बतावत रही बर्थडे है। हमरे खिन नेउतो रहा, सब खाए पिए रही ने, भर भर परसों लगे रही ने। हमार माई हमका काहे ना बताइस? अच्छा पता है, उस दिनवा एक ही मेहरारू हमसे कहत रही सी, तो बार बार ओकर खींच लेत रही बतिये। का जनी बहिनी, तोहर माई काहे ना बताइए, त नहीं ना। सबेरवा जौन हो पतरकी करी करी लड़किया बाटे। हाँ, छोटका। तोरे बुआ के बिटिया कि तोरे मौसी के बिटिया है? हमरे मौसी बिटिया बा। का निका नाम बा, नाम वाम तो हम नाई जानित। ओका बहिनी 2-2.5 हजार के साड़ी देहे रही। गजब बेइज्जती। झूठ बोलत या। ले ये भगवान, हमें झूठ बोल के तुझसे कुछ मिले का? हम काहे झूठ बोली? हमार माई हमका ना बताई, लेकिन पैसवा कहाँ से पाई से? का जनी बहिनी, बढ़िया बर्थडे उड्डे के रही, 2-2.5 हजार, तबे हम कही चंपवा कैसे ना आया, तू का बोलाई ना बहिनी? कहीं मनौबे न करबे। का जनी तार भौजैया न बोलाए हो, तार माई बोलावे चाहत रही हो। हमार माई के घरे चलत है, ठीक है, भौजाई कहे से ना चली हमें। तब बहिनी केस तुमका ना बोला, एक ठे नोखे के बिटिया रहो, बहिनी के बिटिया कितना बढ़िया विदाई करी। कौ कौ दे रही? अरे हमारी जान, वो 2-2.5 हजार के, 2-2.5 हजार से नीचे साड़ी ना रही, 2 हजार के साड़िया रही, और एक ठे सुई धागा दे रही, बतावत रही। सिए वाला? बात कनवा में जौन पहने जब सोनवा का है। अच्छा, अच्छा। हाँ, हमारी जान तगड़ा नेउता उता करे रही, उ ना कपड़ा उपड़ा लेके आए रही, चुल्ला उल्ला तोरे भतीजवा का, तो सुई धागा दे रही ने। हमारी जान तुहसे कहा रही कि मतलब बोलाइन ना है, का मैटर बा, काहे तू ना आया हुआ है? अब इनका बताई थी हम। आए बहिनी, देखो हमार नाम ना लूह, जानू कि ना? काहे के अम्मा, कौन डरे वाली बात है, जौन सही बा सही बाटे। आए अबे कहिया उहे कि लगे शकुंतला लड़ाई दी, जानू, हमार नाम हम ना लूह, लेकिन जौन सही रहा हम बतावत ही। अब तू बहिन बिटिया हो, हम तार बहिन लागी, अब इतना ना बताब तो का रह जाए? अच्छा। सही बात है, हमका दिखत है ये साड़ी दे रही हैं। ये 300 के साड़ी? हाँ। गजब बेइज्जती। आए बहिनी, भागा, ऐसे निक तो हमार माई बा, भले इतना खटावत, लेकिन कपड़ा लत्ता बढ़िया बढ़िया साड़ी ओड़ी देत है। इनका बताई थी आज बूढ़ा के। देखो बहिनी, हमार नाम न लुहो, इतना ही ना है। भर के मिठाई जानती है, पूरा झोला भर के दे रही हैं। अरे तू तो बार बार जानती है, जानती है, अगर जानत हो तो तू बताऊ तू हमसे, अगवा कहा। अब गुस्सा आती है, अब का कही जाए, अरे कुछ ना गुस्सा लगता है माई के ऊपर, तोरे ऊपर बतावा। नहीं जाए, अब हम कुछ ना बताए। तोरे घर मिठाई उठाई ना आए रहा? आए रहा एक ठे इतना बड़ा भगोला भर के गुलाब जामुन पठाए रही, कहा नहीं सड़ जाए, लड़कन के दे दे खाई ले। इतना बड़ा? हम और भर के लइ गए 5-5 किलो। पक्का, सही में का मजाक करत ही का? हमका लगता है पैसा ढनिंग जाई का? नाही बहिनी, ढनगा उनगा ना जानती है, मूड़ी उड़ी टूट जाए, फिर जोड़ाबो ना करे। चला ये घसिया छोल ली, तब चलत ही जल्दी जल्दी, हैं? और कुछ बतावा। और का बताई, बस इतना ही रहा। हाँ, अब जौन जौन रहा बताई देन बहिनी। देखो, लेकिन हमार नाम ना लू, जानू कि ना? अपने माई से हमरे बारे में कुछ ना कहू, हम कहे। अच्छा। ना उहे होए कि बहिन बहिन जनतू ना, देख के केहू देखा ना चाहता है। पट्टीदार एक बहिन है ना, बस एक बहिन रही, तबो केहू ना देखा चाहता, तो का हम पट्टीदारे कहीं। तबे तोके देख के भड़कत ही का? का जानी बहिनी, हम का जानी कहाँ भड़कत ही। अब तोहार माई यहीं, तोहार भौजाई यहीं, हम का जानी। माँ भौजैया का पहने रही थी? लहंगा पहने रही पियर पियर। हमें एक ही बात खाली खराब लागे जानती है, तोरे बुआ के बिटिया, तोरे मौसी के बिटिया, सब मतलब जौन आइरू गैरू बाटी सब आ रही, तू सब बिटिया होई के ना आऊ, तब हमें खराब लाग, तब हम बताती और हम बताई तो ता इतना जानत हू यार के बात बाहर हम नाय करे थे। गजब बेइज्जती है। अपने ससुरे में नाय करे, तिहू कभो नाय करे। देखत ही तोरे साथे पढ़त लिखत रहन, शादी बियाह भा आई जाए तबो आज तक कुछ सुनो। काहे बहिनी उदास होइ गयो? कहूँ गलिया में राजा घूमत होइहैं, गले डाले रुमलिया हँसत होइहैं। कहूँ गलिया में राजा घूमत होइहैं। मार बिट्टी का जनी कब आए, लखत ही कब से बतावा। चाय बने के धरे ही, पराठा बने के धरे ही, सब ठंडाई जात बा। उ कौने लायक लागे, नीको लागे खाए में। अब का जनी यह कजली खिया गई बा, वह कजली खिया गई बा, कौने कजली खिया जाई बोलावे हम। कब से लखत ही, लखत लखत हमार आँख पिराए लाग। का करी माँ, बहुत गुस्सा लागत हमरे। नाही बहिनी, देखा गुस्सा उस्सा ना, अपने माई से कुछ कहू ना। तो कैसे जाना, बहुत कुछ जाने का है, हम और चाहे, हम ना और जाने। कुछ ना रहा, बस इतना ही रहा। उहे मतलब साड़ी वाड़ी सबका दी हैं, विदाई उदाई करे हैं, मजन 5-5 हजार रुपयो दे रही हैं। बस यही। 5000 रुपया? हाँ, अब कहत रही ये बर्थडे कैले तो ये बर्थडे उड्डे ना करबे। हाँ, इकट्ठे मनाए ले बर्थडे। और कहत ही ना, का? तोरे किहाँ से पैसे हैं? सब हमरे खिया ठीक बा, हम तो एकदम मजे में रहे, जानत हू। ई आए खाली खटी थे ससुरे में, हमें कौनो काम धाम ना करे के पड़त। ससुर गजब नौकर बेइज्जती चाकर है। लागा का? नाही, नौकर चाकर ना लागा है, लेकिन देवरान जेठान यहाँ सब थोड़ थोड़ काम कर लेत हैं। हमरे एक ही देवरान यहाँ है, ओके जौन जुआ बिलबिलात रहा थे, का बताई, तो हमें ही सब करा। चला ठीक बा, चल, चला बाहरी चली, हारी चला, पहले घास हमको में। काजल से मिलाए था। चला देखा हो, यहाँ मिलाए देबे, बाहरी तनी घसिया छोड़ ली, यहाँ घसिया बा ना सही से, एकदम नान नान बा, चर ले हैं सबके भाई। ए, भैंसिया लाइके बांध दे तू ना, चर ले। हाँ बहिनी, सही कहत है। जाई भैंसे लाई बांध दी, चर ले का छोलब 1 घंटा ना। वही चीज है। चला ठीक बा, वैसे चला काजल से तुका मिलाए दी, वैसे भाग चला जाए। चल। चंपा देखा तोरे ऊपर बहुत भरोसा कई बहिनी, तुका तोरे खाली तोरे भलाई खातिर हम बताई, हमसे रहा ना जतरा कि हम चंपा कहाँ बर्थडे मनाए, सब आइरू गैरू आई, अट्टी पट्टीदार वाली सब अरे आई। टेंशन न ला, हम ना बताबे, तार नाम बिल्कुल ना आए। हमार नाम ना आए ना, पक्का बिल्कुल ना? ना आए, पक्का है, देखा प्रॉमिस करती ना आए। पक्का ना? ना आए। देखा एक दाईं तू, एक दाईं और हमार चुगली कर दे, कहे ना बताओ कि तू कल बतला तू, लेकिन बता दे अब की बहुत भरोसा करी, बताओ ना। कलुआ हमरो पीछा करत रहा, इतना ही बताए दे। लेकिन अब की धोखा ना होए चाहिए, बताओ ना, बहुत भरोसा करी तू का बताई। अच्छा चला, हम अपने माई से कुछ ना कहूँ, आए? बिल्कुल ना कहूँ। हमार नाम लू तार ना। नाम ना आए बस। हाँ, अगर नाम ले लेबो तो हम कुछ बताओ ना कहो फिर। नहीं, हम ना बताउबे ना, नमो तहार ना लेबे। हाँ, ठीक बा, चला। हाँ, डेरा जिन। चल बे, चल आओ चली। अपना त अपना जइहें, वहू के लियाए जइहें। गजब बेइज्जती है। घूमत रहिए घरे घरे, उहे सहूर आए हमारी बिटिया के सिखावत में है। और जानत यहाँ 1 मिनट हम अपने बिटिया बिना रह ना पाई, 1 सेकंड, चाहे रात हो चाहे दिन हो, हमारे बिटिया बिना हमार नींद ना लागत। ए शकुंतला, हमका ले जाए फंसाए दिन, ना काजल मिली ना केहू मिली, पता नहीं कहाँ गई। लेकिन एक फायदा तो होइ गए, इनसे हमका ये पता चल गया कि हमार माई कितना नीची है, कितनी एकदम डाइन ही है। और इतना प्यार करत है, जैसे लागत है कि हमरे ऊपर एकदम पूरा सब कुछ न्यौछावर कर दिया है। कि बताओ, हमरे भाभी के लड़के के बर्थडे है, हमका ना बुलाए। दुनिया कुकुर बिलार बटोर लेंगे, आवा, सुना तई साड़ी दे आई दे, एक ही हमका जेका इतना प्यार करत ही, ओका ना दे, एकदम नागिने यहाँ। बतावा ले, एक एक हंडा हंडा बढ़िया रसगुल्ला छेना बांटत यहाँ आए। उससे इतना कहा दिन बिटिया तोका बहुत प्यार करत, तोका धोती देवाए देबे। और सुना तई बढ़िया 3-3 हजार के धोती, सुई तागा रही है। आ हमका एक कपड़ा फतोई ना बोला, ये अच्छा ना दे होते तो बुला ले होतू ना, हमका कष्ट ना हो इतना। सुने के बाद वो अपना ना बताए। गजब बेइज्जती है। माँ माई ना एकदम नागिन है, एकदम मोट के भैंस। एक बार तो हम बढ़िया से आग लगाए दे, इतना बढ़िया आग लगाए ही ना, ओकर माई केतना मिठवा मिठवा बोलिहैं, लेकिन ओकरे कुछ फर्क न पड़े। बची है ओकरे माई। एक बारी साग लगाए से कुछ न होए, जब ले ओकरे माई से कुछ न कहबे, कुछ दिमाग लगा के ना ओकरे माइयो के भरे के पड़े। ओकरे माई जब भरो ओकरे माई का, तबे हियाँ से जाए ई रंडी। जब आवत तबे यहीं बैठ के खाली खाए और ताना मारे हम्मे। जाई देखे ओकर माई बाटे कि ना। ये हमारे बिटिया बा, जहाँ चली जाए ओकर लौटे के रोजी ना होए। हम नमकीन खाए बैठी है, लागत बा जैसे जहर खाए बैठी है। खात ही अंदर का, त आवत बा बाहरे का। का भा चाची? का भा चाची? कहाँ के मार बिटी बा? आय अबे चंपा आई ना का? चंपा आई ना अबे का? अबे ले आ। तोहार उहे निहात बा, बाड़ो चलबू अड़ेरे कहीं, हाँ बहनी पुछिया उठाई। हम्मे का बरबरातिया? हम्मे का बरबरातिया है? लिया तो तोहई गऊ है। लिया के हमई गए, हम तो गए एक मुट्ठी घास छोलन, अपन काम के चली गई काजल की, पता ना कहाँ रह गई, हम का जानी। जा, जैसे लिया गए, वैसे लिया के लेके आवा। खाना पीना बना के धरे, कब से मार बिटिया का जानी कहाँ छोड़ गया ले जाए के। आए 3 घंटा हो गया अबे तक आई ना है। अब आई ना है। हमें लागत बा फिर चाची एक ठी बात कही, बुरा ना माना तो। नाही, बुरा तो ना मानित हम, लेकिन पहले बताबू तबे तो। 4 घंटा गए हो गया, हमें एक ठी बात मतलब पता चली रही, कहूँ सही ना होए। अरे खुआ अब ना देखा, पहले बतावा का बा। जाए दबे, तू गुस्सा ही जाबो। नहीं, अब तो और जोर गुस्सा लग जाए हमरे। बताओ कुछ। अब माँ दुरुधि चित निहाथ ना करना, अब पूरा गुस्सा लग जाए। बतिये चाची ऐसे हो ना, देखा लेकिन गुस्साऊ ना। अब फिर गुस्सा लगवाऊ। ऊ आ रहन आटा मांगे, हमरे भैंसे चलावे के रहा, घसिया उसिया काट के निमके ना, हम कहें जाई मांगे आई चाची से, लाओ बैठिए खाई ली। ए न काय घेर्राव को माई के देख ले, हियां मनई काटता ही नहीं आइने, आया भैंसी का आटा मांगे, बैठ को। गजब बेइज्जती है। कहा कही जाती ना, साऊ ना जानती है, आपन हो, खास मनई हो, पट्टीदार हो, तब बतावत है, और हम क्योंकि ई सब बात बताइत ना है। अब साथे पढ़े लिखे हाँ, सखी सहेली उमरे समौरी कहीं, अब कहत ना बनत बा, कैसे कही? हाँ, तब उठाओ डंडा, तीन चार डंडा घींच के मारो। काहे का चाची? बार बार हमारा गुस्सा ना लगवावा। एक मारत का दी तो गुस्सा ही जाबू, तो इतना बतावत ही। पहले तू गुस्साबू ना, हमार कसम खा। तोहार कसम, तोहरे महतारी कसम, तोहरे बाप कसम, तोहरे भाई कसम। देखो चाची बताई, बहुत सीरियस मैटर, एकदम सीरियस बात है। अगर ना बताऊ ना, भियान का कुछ हो जाए जाए, हमारो बेइज्जती होए, तोहरो बेइज्जती होए, पूरा गांव के बेइज्जती होए। जानत हो कि ना? जौन तोहरे चंपा बाटी, तनी वहरी बैठे, जौन तोहरे चंपा बाटी ना, देखा चाची, लेकिन गुस्साऊ ना, एकदम, एकदम खास। फिर का दिन गुस्साऊ ना, फिर हमारा गुस्सा लग जाए हमारे पे। एकदम खास चाची हो तब बतावत है, और हम क्योंकि ई सब बात में हम रहित ना, लेकिन मोर चाची हमार हाँ, तो ये सब बात में रहबू ना, तो कूटी जाबू। देखा, हमार नाम ना आवे तो बताई, हमार नाम ना लेबू ना? नहीं, तोहार नाम ना ले। जौन तोरे चंपा बाटी ना, ऐसे ना एक एक महीना, दो दो महीना आई हियाँ रहती। अच्छा। और जौन पछोरो खो बाटे, अखिलेशवा, ओसे इनका अफेयर चलत बाटे। अफेयर के मतलब का होत है? अरे। हमें इंग्लिश में ना बताओ, हम हिंदी में नहीं, हिंदी में बताओ हमका। अरे, हिंदी में बताई तो उसे मैं फंसी बाटी। हाँ, तेज बताओ, हम एका कुल ना जान पाई थे। अब जानू ना, वो अखिलेश फंसी बाटी तोरे चंपा, तब यहाँ एक दो दो महीना रहा थे। वो आने के मारा ना, तोहरे मारा थोड़ी। हाँ। वही के मारा आवत ही, हियाँ रहत ही, जाए के ना मन कहत है। मान ला भियन के ओकरे मन से दुख पता चल जाए चंपो के, छोड़ छोड़, छोड़ छोड़, हो जाए, का होए बताओ, के के बेइज्जती होए? आय हो माई। देखा अब चाची, हमार नाम हमरे समझ में आया, हम तो कोमा में चली गए रहे बहिनी। मतलब, ओसे अखिलेशवा से फंसी हमार बिटी बा। हाँ, ये तो चंपवा कहाँ गई बा, देखात नाहीं ना। तबे बहिनी नीक नीक बनाई बनाई खा देत ही, खात बिया ही, सोवत बिया। एक्कौ टहल बिटिया ओका हम कुछ ना करे देत, जानत हो, कपड़ा धोई, खाना बनाई, माजी, सैती, सारा काम हम करी। अरे, जब तू आवे दे, अबे आवे दे पहले। देखतिया हुआं से हम 10 मिनट हुआं रुके ना है घासी के, गन जल्दी जल्दी घास छोलन, फिर अपने कहतिया कि जा लाओ भैंसिए बांधा, का हियां घास छोलबू। हमें पठाई दीस तो कहतिया हम जाते इसे तनी कजरी से मिल के आउबे, और जबकि कजली आऊ नाई ना। गन पता लगन ना कजली आए वही नाई ना। हमें लागत 3-4 घंटा से अखिलेशवा के हियां बाटी हैं। 4 बज के 41 मिनट होत बा। तो बहिने उनका 4 बज के 42 मिनट पर उनका बोरिया बिस्तर हियां से बनवावत हई और तुरंत का तुरंत हियां से हम खदेरत हई। इनका ही देखा बहिनी बासमती चाउर लाए लाए और फूल वाली दाल अरहरी का उहो घीये से छौंकी। और इतना ही ना चाची, जाके हमार मोबाइल लेके फोन बतलाती हैं, कहती हैं कि हमार माई हमसे बहुत काम करावती हैं, खाए पिए के टाइम टाइम से ना देती हैं, अउता हमें लियाए चलता, ऐसे ऐसे बतावा, इतना हाथे पे ले रहा तू, इतना मानत तू, तब इतना बुराई करते अपने ससुरे में ना। भगवान कसम, मैं इतना बुरा लागत रहा कि बतावा, हम कहनी बिटिया है, हमरे सब कहीं देखा तो खट खट के मर जात, लेकिन कबो नैहरे में बताई तो ना है। इतना सुखे से रहा, इतना मोटाई जाई, एकदम चिकनाई जाए, जैसे टमाटर हो जाए के गलवा ललवा लाल लाल। लेकिन बतावा, ई भतरा गाड़ी मारे इतनी बुराई करत बे। आए, हम जानते हैं, रोकतो वही रहा दे चंपी, जाए दे, नैहरे के बात ससुरे में ना बताए थे। कहाँ मानत यहाँ चंपी, आए हमका लियाए चला, हमार माई खटावत यहाँ, भैंस जिया है, हमसे घास कटवावत यहाँ, बलवावत यहाँ, अरे का जानी का का कहत रही हैं, हम तो सुन के एकदम हमार कान पाकि गया है। अपने खातिर आटवा मांगे हो तू, कुछ बेर सोचित, अब भैंसिया के ताई आटा मांगत है तू, तो तोरे भैंसिया के ताई हमरे आटा ना, जा भागा हियां से। जाते चाची, लेकिन देखो चंपी से कुछ कहू ना। नहीं, चंपी से कुछ ना कहब, जा भागा। हमरे पूरा खानदान के कसम खाए, अगर कह देबू तो तुम्हार खानदान साफ होइ जाए। हम तो उहे चाहत ही तोहार खानदान साफ होइ जाए। आवाज दे तनका, जैसे किरवन का मुँह कूचा जात है, वैसे इनका कुकुरिया के मुँह कूची तो धई के हम इनका ही देख ले। आए हाँ 6-6 महीना ओलर के खइहे तबै तो हम सोचिन ना पावती काहे कि जाए के नाव ना लेत बा। जब भैया शादी बियाह होइ गवा तबो सटी पटी यहाँ। आवे दे इनका कुकुरिया का, अब बहिने इनका हम बोरिया बिस्तर हियाँ से बनवाई थे। यही लागे ज्यादा भाग यहाँ से हमारे घरे से। ओलर ओलर खइहे बनाए बनाए देब तीनों टाइम, तौनक जाई कोसे हमार बुराई बतलाती, हमार माई कुछ करबई नाई करत। ए भगवान, हम मरब के जियब, अब हम का रहब, इनके मारे एक्को दिन ना रह पाउब। बढ़िया आग लगाए ही। हमरी ये साग ना पूरे गांव केहू ना लगा सकत। रंडिया उ अइया ही 2-2 महीना खइहे, फोन करके कहिए, "एस भाव, ओस भाव, हमार माई है नहीं, हमार माई हो नहीं।" इनके माई अब किनका आग दे दिहे, लइके चली जइहे। चंपा नहीं तो बहुत अपने आप का उड़त रही, अपने भाई में अकेल बाटी है। अब जाए उड़े, अब पता चले दुनिया में ऐसे आग लगाई ही ना, झटुअल नहीं कइले दोनों मिला, हम सोचत ही। हम कही हमारा शादी बियाह कइ दिन, जाए अपने आदमी से बोला, बतलाए, वहीं रात भर चपकी रहा, गुड़चूटा भाई रहा है। आया भैया, यहू मुँह मारत ही है। ओ, ई भैया हमका गुस्सा चाहिए, ई कस मेघवन के नाम मुँह फुलाए, घर में चली जाती है। ए लंपिया, मर गया ये बही के। कनवा फूट गया, बही के कनवन का, सुनात नाई ने। का वा चिल्लात या? का वा चिल्लात या? हमसे बोला जिन। अब क्या तोसे बोलत बरे? तुम्हारा एक नंबर की दुश्मनी है, सबसे बड़ी दुश्मनी है। तो हमसे, तो हमार बहुत पक्की दुश्मन है। गजब बेइज्जती है। हम तोसे खुदे ना बोला चाहत ही। माई के नाम पे ना कलंक किया तू। तहूँ बिटिया के नाम पे कलंक है। तो का का है? तो का का भय? हमका कुछ ना भय। तू बोरिया बिस्तर उठाओ, जा अपने घरे, भागा हियां से। गजब बेइज्जती है। तो का हम देखा ना चाही। हम और तो के ना देखे चाही, ठीक है? तू सुबह आए के ही। हाँ, उबियाए ना, तू भाग जा हियां से हमारे घरे से। ई बतावा काहे डे मनाऊ, हमको बोलबो ना करू। आए तू सपना अपना देखू का बर्थडे मना रहे, के बर्थडे मनाए रहे? अपने बेटा उन्नतिवा के। के तोसे कहिस रे? मनाए रहो कि नाहीं? और उतना उतना जौन का बात सुई धागा उसे दे रहो कि नाहीं? साड़ी दे रहो कि नाहीं 3-3 हजार के? आए कवन रंडी कहिस है? गजब बेइज्जती है। भाई बाप मर जाए। अरे तू ओ का करे जाना, तू सबके भाई और बाप मारा एक बोलबू ना कि हम मनाए रहे हैं। आए बहनी राने परोसे केहू जानी हो हमरे बर्थडे रहा, हाँ? कवन रंडी तोसे आग लगाइस रे बर्थडे रहा? गजब बेइज्जती है। बतावा, तू नहीं सब झूठ बोली है ना? सब झूठ बोली है ना। ई बतावा, तोहार शादी बियाह कइ दिन तब कस तू मुँह मारत है? अरे माई पगलाई के का? पहिले तो अनहरे से एकदम बियाह कइ दे यार। गजब बेइज्जती है। और ऊपर से कहा दिया काहे मुँह में काहे ना आई? ओकर देखात ना है? अनहर से बियाह कइ दे का, तू नींद भरे बच्चा रहू है? ना। तब ना जान पाऊ है अनहर दोनर बा। गजब बेइज्जती है। आज अनहर से बियाह कइ दे इनका। नहीं आए ना सकित का? हमारे यहाँ कुछ लागत ना, उस तो कुछ देर पहले बहुत कहत रहू आवा करे बिटिया, जा न करा करा। आवा न करा, जा न का करा। तो कैसे अखिलेशवा ते बोलत बतलात रे? अखिलेशवा से? हाँ। कौन कहत रही सी? कौन कहत रही सी? हाँ। अब तू जनतू ना कौन कहत रही? अरे अखिलेशवा के बारे में के तोका कह दी, जो तू इतना गरमानिया? हम आज तक ओको जनबे ना करी थी। बतावा तू, आज जब से हम यहाँ से माँ बियाह पे तब से कौनो शिकायत सुनू? ना शिकायत तो ना सुने, लेकिन आज तो शिकायत सुनत ही तोहार हम। के कही सी बताबू तो? तबे तो 6-6 महीना ही परी रहत हूँ तू। के कही सी बतावा हमका? हाँ, हम तो ना बोलत है ना, अब सुई धागा देती है तब तो ओका ना बोल पावत है। कवन रंडी कहे सुई धागा देत? उहे शकुंतलवा बताई सी। अरे हमारी माई शकुंतली तोसे बताई से? हाँ, हाँ। उहे शकुंतलिन भतरा गाड़ी हमहू से बताई से रंडी मोटकी बाई सी है। कब बताई नहीं वे? कहत बे तोहार बिटिया गई बा, चाची हो बतलात बा, हमार मोबाइलिया लइके बतलात बा, अखिलेशवा से पटी बा, ओकरे घरा गई बा। गजब बेइज्जती। भुसुर भुसुर करत बा, कहत बा चला हमका बाजार लइके चला। तबे वो हमका आधी रास्ता छोड़ के चली गई का? हमको माई काजल से ना मिलाई नहीं। तब कैसे मिलाई? ये पंचायत करत रही नहीं कि तोहार माई जौन यहाँ बर्थडे मनाइन, हंडी भर भर काला जाम, उनके ससुरे नैहर तक पूरा पहुँचावत, ये का झूठ कह दिया वो? हाँ, ओकरे बहनियो रोज पहुँचा रहे हंडी भर भर के काला जाम। ये का ना पूछू तू? चल ओसे पूछाओ, चल, चल। चला। चल पूछा, चल पूछे से रंडी से। उनका भैंसिया को लतिया लतिया बाजू ही ना, उनको उन्हों काव चनिए आवाज दे, अबे। चला पूछाओ ना, आज जौन कुटान कूटा बनका ना, कि जैसे धान और लतिया जाए, तैसे लतियाओ। ये सब जिन करा, समझी मटकी जिन मेरा, हमारी बिटिया से काव कहू है। का बहनी चंपा, का कहे नाम? का कहे चाची, का बा, कौनो बात होगी का? तोहार चेहरा पढ़ लीन हम, घबरात काहे बाटू तू? कहाँ, हम काहे घबराई, का भा? आग लगाओ, तू छोड़बू कि नहीं? कहाँ, कहाँ आग लगाई का? क्यों, घर और जर गया का? पूरा गाँव जर गया। कब चाची? का कहे तो सर? मम्मी ये कहत रही ना कि तू 3-3 हजार की साड़ी दे या और ओका दे या, सुई तागा ओका दे या और एक एक हंडी रसगुल्ला भर के दे या। गजब बेइज्जती। अरे भैंसिया, केका दे हंडा भर भर के काला जामुआ, और केका दे सुइया धगवा, केका दे 5-5 हजार सड़िया। नहीं चाची, हम कुछ ना कहे। कुछ ना कहे तू? अच्छा माई, अखिलेश वाले बारे में की तू ये कही से? करे पुत्ता कुछ ना कहे है? नहीं। हाँ? अरे कहे? कुछ ना कहे बाटू? कुछ ना कहे तू? भैया कुछ ना कहे? हाँ, कुछ ना कहे तू? अरे पहले हमार पति बार बिगाड़ दू, मार मारे आए बाटू। वैसे हेमा मालिन बनी है तो हर बार बिगाड़ दी। सुधार ले अपन आदत, चुगली करब छोड़ दे। अरे हमार माई हमें दसों दिन ना रह देते, अपन बिटिया 2-2 महीने बुला के बैठ रहा, तू का करे, हमें जलन होत रहे तबे कह दे। माई का जलन होत रहा तब अपने तू आँख खोल ले, हमार बिटिया ना देख पावा तब। माई भी महाभारत मचवा दिस रंडी। ये करे आवत हूँ तब ही गंधा थू। हे धान काटत यहाँ गली गली, कोने कोने। झउआ खाँची लेके घास छोलत यहाँ कोने कोने। आवत ये करे ये। माई, हमसे गलती हो गई तो ऐसे नहीं खोदू तो अपने ससुरा में रह तू। आई थी ना परी रह तू 6-6 महीने। जाए दे, मैं चल। कैसे कुटन बने बने घरों करत है तै? एक खटिया पर के मने दुई खटिया भी डंडी करवावत है। अबे भगाऊ के ला जात है। चल माई, चल। जा माइक लेके जा। जा माइक लेके, जैसे कुटनियन का नाम बदनाम बा, वैसे नंबर 1 का कुटनी तू बाटू। कुटनी से कुटनी बढ़ के बाटू। अरे चल रहा है। तो का तुम्हारे जैसे लोहारे कुचरी भाई रहती। घरे घरे छुछु छुछु छुछुइये। हाँ, जा। जा, उनकर बात उनसे, उनकर बात उनसे। हमार माई अगर हमें मानत जानत रहती तो हम काहे आग लगाई दे रहने, पैर देख के चलत रहने। गलती करे न, हमें ऐसे करे के चाहत ना रहा। Yeah.